हम सब एक, दो, तीन, फोर होइए। अरे राम हो, हमार बेटिवा फरार होइ गई, भाग गई। अरे पकड़ा केउ? Hello, hello, hello. दैया मैं लूट गई कोठरिया में जाई के, राजा रस लूट लियो रे, राजा रस लूट लियो रे, रसगुल्ला खियाई के, राजा रस लूट लियो रे, रसगुल्ला खियाई के। या देखा मोटकऊ के, हम हेरत ही घरे में बैठी यहाँ दुआरे खटिया बिछाए के, अउ हो बड़ा गौनही आवत बाटे, बड़ा गाना गावत बा। रह जा, चलत ही पूछत ही भतार काटो से। का रे मोटकी, हमका लेट होत बा काम पे जाए के, टिफिन उफिन के दे हमका? अबे तक गया ना, हम तो कहे तू चला गया। ओका तो लगबे करे हम चला गए ना। मनई गिना यही लागे, उठा हमार टिफिन में खाना ले आवा, हमका लेट होत बाटे। इन्हें बड़का गाना गावत यहाँ। का करी, खाली रहे, रच के गाइन देहे तो कौन गुनाह कइ देहे? अरे तू चाहे गाना गावा, चाहे नाचा, चाहे नौटंकी खड़ी करा, तू हमार टिफिनिया ले आके दे दे, हम जात ही काम करे। रह जा बेटी, बस मंगावत ही। ए बिटिया फुलगेना, जल्दी से निकरा, अपने पापा के टिफिन में खाना दे दे, जाए काम में। का रे मोटकी, तै ना उठ सकते हैं? तै बिटिवे के जवन है हमेशा परेशान करत है। गदही अस खाई खाई मोटाई गई है, पलंग पे बैठी रहा, बस वही गौनही आवे और कुछ ना है तोहका। तो बिटिया के ले आए के देत बा, चाहे हम ले आई, चाहे हमार बिटिया ले आवे, सेवा तहार होत बा। सेवा होत बा। ले पापा, खाना टिफिन में। ठीक है, अब हम जात ही काम पे। जा, जा काम पे। ठीक है बिटिया, जा तू अंदर, अब पढ़ाई वढ़ाई करा, अब ये खूब पास हुआ। ठीक है मम्मी। भैया, हमरे दुई बिटिया हैं, हमार एक बिटिया के शादी कइ देहे बाटी, और ओकरे बाद जौन बा एक बिटिया पढ़त बाटे अबे जौन बा, सोचे ही एका एसडीएम बनाइ दी पढ़ाई लिखाई के। हाँ, तबन हमार बिटिया देखा बहुत बढ़िया दिन रात मेहनत करके पढ़त बाटे खूब लगन से। भगवान करे हमार बिटिया खूब आगे तरक्की करे, माई बाप का नाम रोशन करे। हम सब तो बिटिया के पढ़ाई लिखाई में कौनो कसर न छोड़ब, बाकी बिटिया हमार पढ़े में तो तेज ही बा। आए चुम्मा मांगे रे, साइकिलिया पे बैठाए के, चुम्मा मांगे रे, साइकिलिया पे बैठाए के। अरे गगरी लइके जात रहे नदिया से लावे पानी, एक टक सास देख ले हमका, आई गए तहर दामाद। अरे दामाद जी, आवा, आवा, आवा। अबे तू ही के याद करत रहे हम, आवा, आवा। अरे सास सोवै अंगना, ससुर जी दुआरे, गजब सीटी मारे सैया पिछवारे, गजब सीटी मारे सैया पिछवारे। वाह दामाद जी वाह, गजब का गाना गावत हैं आप। वो तो हमका पहिले पता रहा आप गाना गावत हैं ऑर्केस्ट्रा में। ये तो दामाद के करही, वो तो देखा मोटका जिज्जी के। अच्छा ये बतावा, हमार बिटिया कैसे बाटे, ठीक ठाक बा? तहार बिटिया यह जान ले एकदम रानी बनी बा, रानी। एकदम बैठे बैठे खात यहाँ एकदम, तोहरी के ना एकदम मोटान यहीं खूब। बस यही चाहिए दामाद जी, हमरे बिटिया खूब खुशी रखे रहा बस। और दोनों जने की उम्र लंबी होए, आयु लंबी होए, खूब गावा, खूब नाचा, बस हम यही कहब। आवा बैठा, बैठा खटिया पे। अरे तो सासो माँ कैसे बैठी? खटिया पे तो आप बैठी हैं, और वहीं पर अगर हमहू बैठ जाब, खटियो टूट न जाए? दामाद जी कैसन बात करते हैं, चला ठीक है, आवा फिर बैठा, हम उतर जाते हैं। सासो माँ कहाँ गइन, सढ़ुआइन नाय देखात यहाँ। ए दामाद जी, अबे अंदर गई हैं, पढ़ाई लिखाई करत हैं, रह जा बुलावत है। अरे बिटिया, फुलगेना, ए जल्दी से देखा है, तोहरे जीजा आई यहाँ, आवा जल्दी से। अरे जीजा, कब आया जीजा? अबे वही कहत है सढ़ुआइन, और अपना हाल चाल बतावा, पढ़ाई लिखाई कैसे चलत बा? पढ़ाई लिखाई तो सब ठीक ही है जीजा। दीदी कैसे हैं हमरे? दीदी तोहरे एकदम चकाचक यहाँ, एकदम नाचत कूदत यहाँ, बस ये जान ला, एकदम रानी के नाय बैठी रहत हैं हमेशा। ए दामाद जी, रच के जात ही खेते में हम घास कोड़े ले आवे, अरे कि तू तुम्हें बात करत जा, हम आवत ही लेके। ठीक है अम्मा, ठीक है, आप जाएं, कौनो दिक्कत ना है ना, सढ़ुआइन तो बाटेन, हमार ख्याल कै लेही, हमार खातिरदारी सढ़ुआइन कै लेही। ठीक है, ठीक है, फिर हम जाते हैं। और बतावा जीजा, का हाल बाटे? अरे सढ़ुआइन, हाल के जिन पूछा, हमार एकदम बुरा हाल होइ गए बाटे। इहे जान ला, तोहरे दीदी से कैसो झूठ बोल के छुप के छुपाते हुए आए बाटी ससुरारी में तोहरे ही नाते। हाँ, तोहरे अम्मा से कुल झूठ बोले, तोहार दीदी हमका जिए खाए ना देती है, इहे जान ला। ये जान ला, अब का बताई तोका सढ़ुआइन। जीजा, हम जानत ही, हम सब जानत ही, यही नाते तोका हम बुलाए, हम कहे चला आवा आज, आज चला आवा। सढ़ुआइन, काउ बताई, कसम खाए कहत ही, तोसे हम बहुत मोहब्बत करी थे, तोसे हम बहुत मोहब्बत करी थे। हम तो यही कहब कि तू हमरे साथे भाग चल, तू चली जौन है शहर में कोर्ट मैरिज करा लीत और दुनियादारी जात भुलाए। जीजा, ये तो हमहू सोचत ही, लेकिन ये जान ला, अब कैसे भाग चली? बाबू गा हैं काम पे, अम्मा गई हैं खेते में, गौना वाले देख लेहीं तब का कहिहैं? अरे गौना वाले जब शक होए तब कुछ कहिहैं ना, हमें आई है तोहरे अम्मा देखिन है। हाँ, आवा चली घूमे के बहाने, ऐसे फर्र से निकल ले, कौनो दिक्कत बा नाहीं। जीजा, सही कहत है, लेकिन भागे के मतलब है दोबारा घरे न आउब। हाँ, मम्मी पापा के याद आए बहुत, तब का करब जीजा? ए, मम्मी पापा के जा भुलाए, हम जीजा ही तहार ना, अब जीजा ना आए, अब आदमी ही तहार। सैया कहाँ सैया? बस तू तुरंत जवन है, जितना कीमती जेवरात होई, पैसा कौड़ी होई, फट से बेगी में भरा, आवा चली, फट से वह साइकिल लाई ही, फटाफट निकली स्टेशन चली, और फट से चला चले होए दिल्ली। और दिल्ली में वहाँ जवन है फर्स्ट क्लास हम कमाब, तू बनाऊ, हम खाब, आराम से घूमे होए, टहरे होए। ठीक है जीजा, ठीक है। रह जा, घरे में जात ही, पैसा कौड़ी और ओकरे बाद गहना गेठी हम लेके भर लेत ही और तुरंत भाग चले होए। जल्दी करा, जल्दी करा सढ़ुआइन, जल्दी करा। तोहरे मम्मी आई जाई ना तो फिर ई मौका फिर आए ना फिर हाथ से, जल्दी करा। सढ़ुआइन हमार बहुत अच्छी है, बहुत खूबसूरत यहाँ भैया। अब का करी, दिल आइ गया, मोहब्बत आइ गवा। जैसे कहा बा, मोहब्बत ऐसा चीज है कि जिसके कोने चढ़ गई फिर ना उतरी। तो भैया, हम सढ़ुआइन के लेके भागत ही, अब भागे चलत ही। तब तक वीडियो के शेयर कर दे जाया, लाइक कर दे जाया भैया। वीडियो में बना रह जाया, फुल देखा जाया। ई तो ट्रेलर है, अब पिक्चर शुरू हो चलत बाटे, असली पिक्चर अब देखा। सढ़ुआइन हमरे गई यहाँ घरे में, गहना गिठी जितना पइहें ताला फाला तोड़ के सब भर लेहीं। एकरे बाद हम और हमरे सढ़ुआइन देखे कैसे फरार होइत है। वीडियो देखा जाया पूरा भैया। अरे सढ़ुआइन रख, जल्दी करा। हाँ। हाँ जीजा, 1 लाख रुपया है, मम्मी के गहना है, कुल भर लेहे बाटी चुपके से। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सढ़ुआइन। तोहरे मम्मी के आवे से पहले जल्दी से साइकिल पे बैठा, आवा चले निकल लिए भारत से। चला जल्दी जीजा, चला, हमरे डरे लागत बा, चला। हमरे रहत में कथे केहू डरा जिन। अरे मोरी माई हो, घास जौन है उचारत उचारत हमार करिहाँ पिराए लाग। चले रच के बिटिया का बोलाई, उतार ले। ए बिटिया, फुलगेना, ए बिटिया, आई आवा घसिया उतार ला ता, मुड़वा पे लादे ही। काउ बताए, दू ठो भैंसी हैं, घास ना उचारब तो काउ खइहें बही। घर गृहस्थी देखे न परत, घरे जे रहे त। बिटिया, ए बिटिया, ए जल्दी से निकरा बहरवा। खूब जब बोझा लादे, मूड़ गरुआत बा हमार। बिटिया, ए फुलगेनवा, अरे जल्दी दौड़। ई काहे के सुनत ना ने, काहे के निकरत ना ने? जाई देख रे घर में तो। चाची, ए चाची, ए मोटका चाची। के आ, के आ चचियात बाटे? का बा रे कलुआ, कथक बुलावत है हमका? अरे चाची, चाची, तहार बिटिया फुलगेना, अरे, कौनो आदमी के साथे साइकिल पे बैठाए के बहुत तेजी से सड़किया कोरिया भागी जात यहाँ। का कहत है कलुआ, सही कहत है? हमका लागत बा भतरा काटी भागत बा का अपने जीजे के सथवा। दोनों रे का कहाँ तक पहुँचा बाटे? काकी जल्दी चला, जल्दी चला, अबे जौन है पकड़ लेबू, अबे सड़क पे ना पहुँच पाए हैं, जल्दी चला। का भवा, का भवा मोटका जिज्जी? अरे बहिनी, अरे बहिनी ललका, का बताई तोहका, हमार दमदवा आए रहा, भगवती गाड़ा हमरे बिटिया के लेके फरार होई के बाटे। का कहत हो बहिनी? अरे राम हो, तोहका पहले बतावत रहे इतना, दमादे के ना परचाई जात, रोज रोज पहुँचा रहे घरे दुआरे। तोहे केतना समझाए रहे, लेकिन तू कहत रहो कि हमार दमाद हन, हमार दमाद हन। जल्दी चला, जल्दी चला, अभी यार दूर ना को है भगवती काटा लेके, जल्दी चला। चला जल्दी, चला जल्दी, वो हमरे मम्मी है ना आवत यहाँ, जल्दी चला देख लीन, भागा, भागा। कर ना पाई ही, केतना उखेदी हैं वो सब। ए या, एक, दो, तीन फरार भए की। खड़ी रहो, खड़ी रहो, ए फुलगेनवा। अरे बिटिया, भाग जिन, भाग जिन। रुक, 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 खड़ी रहो, खड़ी रहो। ये ललका, ए गोरका, रख, जल्दी से दौड़ा दीजिए, जल्दी से दौड़ा। अरे लेके फरार होत बाटे दमदवा, बहुत तेज साइकिल से, साइकिल बैठाए के। अरे जल्दी बहिनी दौड़ा, जल्दी बहिनी, पकड़ा, पकड़ा, जल्दी पकड़ा। अरे कैसे पकड़ी बहिनी, कैसे पकड़ी? उ तो लेके साइकिल से फरार होत बा, वो भागा जात बा, भागा जात बा। गोहार मचावा, हे दीदी, गोहार मचावा। अरे गाँव वाले, गोहार लागा, गोहार लागा। मोटका जीजी का बिटिया फरार होत बाटे। अरे बहिनी, जल्दी दौड़ा, जल्दी दौड़ा, नहीं वहाँ ले गया, वहाँ ले गया हमरे, वहाँ गई, गई। सासो अम्मा घबरा जिन, पीछा जिन करा, हम सब एक दो तीन फोर होइए। अरे राम हो, हमार बेटिया फरार होइ गई, भाग गई। अरे पकड़ा केउ? गई जीजी गई, अब का करबू? और तेज से, और तेज से दौड़ा जा ललका, और तेज से, और तेज से, जल्दी से पकड़ा, जल्दी से पकड़ा। अरे दौड़त ही, का हमरे चार हाथ गोड़ हो जाए?